केतनी कंगाली आइ गवा है कि गोहूँ लाही बोआवे क पैसा नाई है। यह एक पर्ची गन्ना बेचन है, वह पैसा आई तो जानो गोहूँ बोआइ जाई। अरे देखो बहिनी, चटकीली के, ललकी के, दखनाही के, कुल के गोहूँ लाही बोइ गवा, खाद बोइ गवा, एक एक पानी सींच दिहिन। अब हमरे का जानी का कमात हैं कि पैसवै नाई है कि लाओ गोहूँ लाही बोआइ दी, जोताइ दी। का जानी का कमात है, एको पतै नाई चलत है। अरे यस होइ गवा कि लाही गोहूँ बोए पैसा नाई रहि गवा। गए हैं आज मजूरी पइहाँ, देखो कहूँ मिल गा पैसा वैसा आज, तो वैसे नाई कैसे नाई गोहूँ बोआइ लेबै आज हम, पिछड़ा जात है गोहूँ हमार। ओह, पता नाई केकर फोन आइगा, देखी तो। अरे, ई तो हमरे माई के हुए, का करे मिलाओ इन्हीं, देखी तो। हेलो, हाँ माई, माई प्रणाम। और हाल चाल सब बढ़िया है? हाँ बहिनी, हाल चाल तो सब बढ़िया बाय। तू भले हयू? हाँ माई, हम तो भले हन, तू भले हयू? अरे बहिनी, गोहूँ वहूँ बोआयू कि नाय बहिन? अरे माई, अबही कहाँ गेहूँ वहूँ बोआइ गवा है? अरे बहिनी, तब नाय बोआई है तो दू रोज रुक के बोआयो। काल तोहरे भतीजवा के बर्थडे हुआ है, तो चली आयो बहिनी काल। का माई, काल भतीजवा के बर्थडे हुए? हाँ बहिनी, तोहार भौजी अपने नैहरवा के सबके बुलाइन ही, अपने मौसियाने बुलाइन ही, हमसे कहिन कि बहिनी लोगन का बुलाइ ल्यो, तो वह हमके लाओ कहि दी। चलो ठीक है माई, यह अबही गोहुआ बोए नाई रहा। अरे बहिनी, अबही हमरो नाई गोहुआ बोए गवा है। एक घंटा बहिनी मौका निकाल के चली आयो और फिर चली जायो। ठीक है माई, आइब जरूर है। अरे अइबे तो नेक चार कुछ मिलिन जाई, 1000, 2000। अरे हाँ बहिनी, पइबो तो हइये है, तोहार भौजी तोहरे ताई साड़ी वाड़ी लेके धरे हई। चलो ठीक बा माई, तब तो अइबे करबे। अच्छा हे बहिनी, तोहार भौजैया ना अपने बहिन वहिन का बलाए हई, जनते ही हो तोहरे भौजैयन के बहिनिया केतना हाही फाही ही, तो किंची तुहू हाही फाही बन के आयो। बहिनी, हम ई नाई चाहित है कि तू उनके बहिनियन के आगे फीकी पड़ो, किंची मेन टेम से आयो। हाँ, हाँ रे माई, हम मेन टेम से अइबे, हम काहे का फीकी पड़बे? अरे माई, हम उतना ठाठ बाट से आइब ना कि भौजी और भौजिन के बहिनिये देख के जर जइहैं। चलो फिर ठीक है बहिनी, हम फोनवा धरित है, किंची टइमिया निकाल के कलिया चली आयो। ठीक बा माई, धरो फोनवा। लियो बहिनी, हियाँ गोहूँ बोआवे के पैसे नाई है, अब कहाँ से हम अपन ठाठ बाट बनाई? अब एक जन से कहबे तो जर के कोयला होइ जइहैं, कहिहैं कि हमरे पैसे नाई है, तो कहाँ से लाइब ठाठ बाट कुल के सामान? और कुछु नाई तो बहिनी, जबले 4-5 हजार के साड़ी ना पहिरब, तबले हमार भाव का बनी? आ एक जने हमरे हैं, त उनके कमाई में आग लागत है। कब्बो उनके जुरते नाई है कि दे दे हम खरीद ली साड़ी कपड़ा महंगा महंगा। हम कहाँ से 4-5 हजार के साड़ी खरीदी और कौन व्यवस्था करी, कैसे ठाठ बनाई के हम जाई? अरे हाँ बहिनी, अब तो आइडिया I गवा। अरे ललकी के हियाँ गए रहन, तो हमें देखावत रही। अरे बढ़िया 5000 के साड़ी खरीदी थी, आ वही पहिकी सैंडल खरीदी थी, आ वही पहिकी बढ़िया चूड़ा खरीदी थी। अरे लक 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 हो से चूड़वा, आ वही पहिकी बढ़िया हार बिंदी, आ सब सामान वही 5000 के साड़ी पहिकी खरीदे ही मैचिंग। अरे बहिनी का कही, वहकर मनसेधुआ सऊदी कमाथे सऊदी, त ओकरे तो मियर मियर के कपड़ा हइये है, मियर मियर के साड़ी खरीदत ही, ओकर मनसेधुआ बड़ा पैसा दियत है। आज जने हमरे हैं दहिजरू पूत, उनके है। का करी बहिनी, जाइत है ललकिन से कौनो मेर मांगा फुसलाए के। व्यवस्था तो कौनो मेर कौनो मेर बनवही के। जाइत है वही से फुसलाए के मांग लेबे। अब बढ़िया से वह पहिर के चली जाबे अपने भाई के लड़का के बर्थडे मइहाँ, हुआँ के देखे जाई कि इनके ना हुए मांग के लेके आई ही। कोही न जान पाई, सभे यह जानी कि बढ़िया महंगा खरीदे ही, पहिरे ही सब। अब वैसे भी बहिनी, कहूँ 1 घंटा काम है, 1 घंटा पहिरे के रही। अरे हम पहिर के जाब 1 घंटा, हमार ठाट बन जाई, ओकरे बाद मलाए के उनके वैसे उतार के दे देबे। कहूँ हमन कुछ होइ जाई, नीक तो रही, 1 घंटा में का बिगड़ जाई उनके धोतिया के। अब बहिनी, अब्बे मान ली ऐसे चली जाई हम, तो हमार भौजैया अब ओकर बहिनी हमार मजाक उड़ाए लीहैं, कहे कि ही कौने गरीब के घरे, तब भई इनके बढ़िया बढ़िया साड़ी कपड़ा नाई है पहिरे, कोई से चली आई ही। ऐसे तो जाब ना बहिनी हम, हम ठाठ बैठाए के तब जाब। का कही बहिनी, एक जने अबहिन कमवे पहिते नाई लौट के आए। अरे आए जाते तो उन्हों से कह देते जाते कोई से कोट पैंट बढ़िया मांग के पहिर के चल देते। अरे उन्हों के फटहा फटहा कुर्ता पैजामा है, नवा उन्हों के नाई है। अरे हाँ बहिनी, अरे हम 5000 के साड़ी पहिरे रहबे, अवे फटहा फटहा कुर्ता पैजामा, तब तो बेइज्जती न होई। वैसे ताल ना बैठी, जब उनहु कहीं से मांग लेके अइहैं बढ़िया कोट पैंट पहिर के जइहैं, तब भई तो ताल बन पाई, तब भई तो भाव हाई फाई बन पाई। जब दोनों जने मेंटेन से रहबे, तब भई भाव बढ़ी, वस भाव ना बढ़ी। अरे का है मलकिन, केकर भाव बढ़ावत हियो? अरे आई गे झिनकू बप्पा। अरे हे झिनकू बप्पा, हमार माई फोन करे रही, बिहान हमरे भतीजवा के बर्थडे हुए। भतीजवा के बर्थडे हुए? तो चलो निकर चली यही जुनिया। चलो रतिया भर रहा जाई, बिहान रहा जाई, तब परसों आवा जाई लौट के। अरे हाँ, ऐसे चलबो? फटीचर बन के ऐसे चलबो? अरे मलकिन, आज इन कुर्तवा धोयन ना, बढ़िया नील उल चढ़ायन ना। अतना झक्कास तो बाय हमार कुर्तवा, अउ तुहू तो अतना बढ़िया साड़ी पहिरे हू। चलो, चला जाए ससुराल। अउ बढ़िया से सरहज बनाई के दीहैं नीक नीक, अउ खाबे दू रोज दबाई के। बड़ा तोहे फ्री खाए के नीक लागत है। अरे अपने तो जुहाई नाय, नून जुहाई तो तेल नाय, तेल जुहाई तो हरदी नाय, अउ दूसरे खिया बहुत नीक नीक खास नीक लागत है। अरे मलकिन, तो हम काव करबे करी घरे बैठ के? यह कहूँ दूसरिया तीसरिया मजूरी लागत है तो कइ लाइत है, और हम का करी? तब अपन घर के खर्चा चल जात है। अरे हम कहत तो रहे कि जाई दे कहूँ देस परदेस कमाई लाई, तब तो तू पठाइतो ना आई हो। अपन तू घर के खेती बाड़ी देख लियो, संभाल लियो, और हम चला जाई परदेस, पैसा कमाई के दियबे, और तू नीक नीक हियाँ खायो पहिरो। अच्छा चलो, परदेस बाद में जायो। बिहान चलई बाटे, कैसे, कवन मेर का व्यवस्था होई, ई सोचो पहिले। अरे मलकिन, व्यवस्था कौनो चीज के, कवन मेर? साइकिल तो अपने लगे बाय, दोनों जने बैठ लिया जाई और टन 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 निकल लिया जाई। ओमन का करे के व्यवस्था? अरे हायो तू एकदम से चिरकुटे। अरे हमार भौजाई इतना अमीरे घर के बाय, और ओकर बहिन इतना अमीर अमीर ही, सभे 10-10, 15-15 हजार के साड़ी कपड़ा पहिर के आई, तो का हम यही पहिर के जाबे? अरे मटको, दूसरे के देख के नाय चले बाय। अरे जवन अपने बाय वही बहुत है। लागत बा तू इज्जतिया लई लेबो उछुंदी गाड़ू। ये हम 200 रुपया कपड़ा पहिर के जाई, फटीचर बन के। तोहरे कमाई में तो आग लाग है, तोहरे तो जुहाई नाई कि लायक कमाए के हम बदे 4-5 हजार के साड़ी हमहू पहिर लेई। तो सुनो, हम अपन व्यवस्था बनाए लेत है। जाए थे ललकी खिया, वसे अब्बे मांग लेबे ओकर सड़िया और पहिर के हम वही चला जाबे। और जाओ तुहू कोही से इतनी बढ़िया कोट पैंट मांग लाओ, वही पहिर के चले। देखा, सुखे के बियाह भवा है भाई जल्दी में, यहाँ कोट पैंट आपन धरे हुई हैं, तो जाओ उन्हीं के कोटवा पैंटिया मांग लाओ और पहिर लियो। आओ, यक्के घंटा तो बात बाय, दोनों जने बढ़िया से ठाठ बनाए के चला जाई। और 1 घंटा में लौट आवा जाई, आवा जाई फिर दे दे जाई। और ऐसे चलबो अगर झिनकू बप्पा तो बेइज्जती होइ जाई। बात तो तू सही कहत हू मलकिन। ससुरारी जाए तो किंची ठाठ बाट बनाए के जाए चाही कि हुआँ इज्जत होए, बढ़िया आदर होए, सम्मान होए। हाँ, तो वही मारा तो कहते हई। तो चलो फिर ठीक है, जाओ तू आपन व्यवस्था बनाओ, अब हम जाइत है आपन व्यवस्था बनाइत है। जाई बहिनी, मांग लाई ललकी से ते साड़ी वाड़ी, कुल व्यवस्था कइली, तब फिर वही लागे जाई। ललका, ओ ललका, ललका बहिनी, कहाँ है? अरे जिज्जी, चली आओ, यही हई भितरिया। अरे जिज्जी, अबकी बहुत दिन पर देखाई पड़ियो, कहाँ रहियो? अरे बहिनी, का कही, यही गन्ना छोलाई में बाझी रहन, नाहीं तो वो बिचरवा में देखत रही, फुर्सत में रहत रहन तो एक लपक्का जरूर तोहरे घरे लगा होत रहन। हाँ, हाँ जिज्जी, वह हम कहत रहन कि बड़ा दिन होइगा जिज्जी देखाई नाहीं परिन। तब जिज्जी पानी वानी लाई कि चहिया बनाई लाई? अरे नाही बहिनी, ना हम बैठब, ना हम चहिया पानी पीबे, पानी वानी न लाओ कुछु हम्मे। अरे एक ठो तोहरे लगा बहुत जरूरी काम से आए रहन, देखो बहिनी मना ना करियो। अरे जिज्जी बताओ कौन जरूरी काम से आए रहा, बताइबो तो। वह जौन 5000 के आपन सड़िया खरीदे रहा, वह 1 घंटा के ताई हम्मे दे देते। वैसे तो हमरे पास सड़िया हइये है बहिनी। वैसे एक साड़ी हमार भैया दिने 7000 के रहा, लेकिन वो हम धिये दिहन, झुराने नाई है, यही से तुमसे मांगित है हम। अरे हम जानित है कौनो गर्ज रहत है तब भी मोटका आवत ही। का कहे बहिनी, कुछु कहियो है? अरे अब हम काव कही जिज्जी, हम्मे बिहान संझवा ले जाए के नेवता करे, नाहीं तो अब्बे सड़िया हम तुहे तुरंते दे देतेन। अरे ललका बहिनी, हम जाबे कहूँ में 1 घंटा काम है, अब हम दोपहर भरे में चली अइबे, फिर संझवा तू चली जाए पहिर के, तब तो तू आराम से चली जाबो नेवता करे। अब बहुत आशा लगाए कान है ललका बहिनी, अब देखो मना ना करो, दे दियो। अरे जिज्जी ठीक है, तब लिहा जाओ और का, जब आई जाबो तब।